नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुत ही आसान रेसिपी, जौन कि सबका बहुत नीक लागत ही। आज हम चावल के आटे से बनइबे अप्पम। अप्पम बनाइब तो बहुत आसान है और एका खाए में बहुत नीक लागत है। ई बाहर से बहुत कुरकुरा और अंदर से बहुत ही सॉफ्ट रहत है। ई बहुत नीक रेसिपी है, आप सबका जरूर पसंद आई। और अगर ई रेसिपी आप सबका अच्छी लगे तो वीडियो का लाइक कर दिहो, अपने दोस्त लोगन के साथ शेयर कर लिहो और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दिहो। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए। तो एका बनावे करती हमें बहुत कम चीज़ के ज़रूरत है। एकरे लिए हम लिहन है एक कटोरी चावल के आटा, 2 चम्मच हरी धनिया काट लिहन है और तीन ठो हरी मिर्च काट लिहन है और दुई प्याज एकदम छोट छोट काट लिहन है और थोड़े तेल। और एकरे साथे मसाला मा हमें चाही लाल मिर्ची पाउडर मा अमचूर के पाउडर हुए, नमक स्वाद के अनुसार ले लिया जाए, काली मिर्च के पाउडर हुए और ये हुए बेकिंग पाउडर, जिसे खाना बनावा जात है, खाए वाला पाउडर हुए। तो अब हम सबसे पहले चावल के आटा के घोल बनइबे। तो एमा हम थोड़ थोड़ के पानी डाऊ और बढ़िया से घोल बनाए के हमें तैयार करे का है। थोड़ थोड़ पानी ऐसे डावा जात है ताकि एमहन गुठली ना पड़ जाए। बिना गुठली के हमें खूब चिकना चावल के आटा के घोल बनाए के तैयार कर लिए है। और ये हमें थोड़े गाढ़े गाढ़े बनावे के, देख लियो, एकदम जैसे हम बनाए हैं ऐसे राखे के। अगर पतला हो जाई तब ये रेसिपी नीक ना बनी। अब हम एमहन प्याज डाल देबे। प्याज का महीन महीन काट लिहो, बहुत नीक बनत है। अभी हुए धनिया, धनिया डाल दिहन है और नमक, हरी मिर्ची अहो डाल दियो। ओकरे बाद जौन मसाला लिहन है, अहो डाल देबे एमहन। और ई सब का डावे के बाद में एका बहुत ही नीक से मिलाए लियो। अब सब सामग्री का बहुत ही नीक से मिलाए लिए का है। एकदम बढ़िया चम्मच से चलाए के सही से मिलाए लियो। देखो, ये मिलके तैयार होइगा है। एकदम ऐसे बनावे का है। तो एकरा करती हम एक कड़ाही आवत ही, ओका लिहन है, एमन गोल गोल बना है। एमहन अब सबसे पहले दुई दुई तीन तीन बूंद तेल डाल देबे। ज़्यादा तेल ना डालो, ये बहुत कम तेल में बन के तैयार हो जात है। तो एमहन एक या दुई चम्मच जस आए जाए बस डालो, एक का एक चम्मच डालो तो ज़्यादा ठीक रहत है, नहीं तो फिर काहे कि बादी में अब फूल जाई तभी बड़ा बड़ा हो जाई। तो इसे एक का चम्मच डालो, एक चम्मच ज़्यादा सही रही। तो देखो, सब में हम एक एक चम्मच डाल के भर दिहन है। अब एका हम मूंद के 5 मिनट तक पकाए लेबे। और आँच जौन है थोड़े धीमे राख्यो, ज़्यादा तेज आँच न राख्यो। 5 मिनट बाद अब हम चेक करी थे, ये देखो नीचे से बढ़िया से होई गा है, ऊपर हम एक एक दुई दुई बूंद तेल डाल देई थे सब में। ओकरे बाद में एका पलट लिया जाई। पहले सब में बढ़िया से तेल डाल दियो। तो ये हम सब में तेल डाल दिए ना, अब एका पलट दियो। आप चम्मच से भी पलट सकत हो। यह देखो, अभी हम पलट दिहन है। अब एका मूंद के हम फिर से 5 मिनट करती रख देबे। अब 5 मिनट बाद हम फिर चेक करबे एका। 5 मिनट होइगा है, अब देखो ये होइगा कि नहीं होइगा। तो एका चेक करे करती पहले ढक्कन खोलो, देखो दोनों तरफ से बढ़िया से होई गई, तैयार है। एक बाजी नीचे से चेक कर लो, देखो नीचे बढ़िया कलर आए गवा है एकर, सुनहरा कलर आए गा है। बस एका एक प्लेट में निकाल लियो, जेमहन खाए का हुए प्लेट में निकाल लियो। एका अपने पसंद के कोनो भी चटनी या सॉस के साथ आप खाए सकत हो, ये बहुत अच्छा लागत है। आप एका बच्चों का भी खिला सकत हो, उन्हों का बहुत पसंद आई। ये देखो, हम एका निकाल लिहन प्लेट में। देखो, देखे में कितना सुंदर लागत है, ऊपर से ही बहुत कुरकुरा रहत है और अंदर से खूब मुलायम। तो ये बहुत बढ़िया अप्पम बन करके रेडी है। आप देख सकत हो कितना बढ़िया अप्पम बनकर तैयार है। हम आपका एक ठो फोड़ के दिखाई थे, देखो कितना बढ़िया बना है। ये देखो, अंदर से बहुत सॉफ्ट है। एमन प्याज और धनिया के स्वाद बहुत अच्छा लागत है। अब देखो कितना बढ़िया से ये रेसिपी बनके तैयार है। तो आप एका अपने घर पर बनाओ और अगर आपका ई वीडियो अच्छी लाग होए तो वीडियो का लाइक कइ दिहो, अपने दोस्तन के साथ शेयर कइ दिहो और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करियो। और अगर जो कौनो चीज बतावा चाहत हो तो हमें कमेंट कइके जरूर बतायो। धन्यवाद।